अरे भैया, सब्जी ले लो, आलू ले लो, गाजर ले लो, मूली ले लो, ककड़ी ले लो, टमाटर ले लो, बैगन ले लो। ठीक बा ललका, चलो ले लिहा जाए। अरे बड़की जीजी, सब्जिया तो बड़ा नीक नीक बाय, कुल खूब हरा हरा ताजा ताजा बाय, तो बहुत बढ़िया बढ़िया सब्जी बाय, चलो ले लिहा जाए। हाँ ललका दखिनहा, सब्जी तो बड़ा बढ़िया बढ़िया बाय, चलो पहले हरी सब्जी ले लेवा जाए, तो ओकरे बाद फिर दूसरे दुकान जाए के चूरा, दही और सिंगार दानी के कुल सामान लेवे के बाय। बिहान सरगही भी खाए के बाय, तो ओका खरती चूरा दही ले लेवा जाए, ओकरे बाद फिर सिंगार दानी के कुल सामान ले लेवा जाए। हाँ बड़की जीजी, एकदम सही कहती है, चलो। क्या लेंगी बहन जी आप लोग? भैया, हम लोगों को ककड़ी, टमाटर और हरी सब्जियाँ दे दो। ठीक है बहन जी। हमें भी। कुल वही झोरवा में भर देउ भैया, कुल भर देउ, हमरे लोग अब्बे आवत है। अरे ललका और दखिनहा, कहाँ रह गई तोहरे लोग? जल्दी अउतिउ। यहाँ देखो कितना बढ़िया बढ़िया सामान बा। यहाँ हमरे लोग के कुल सामान मिल जाई तीज खरती। चलो यहीं से कुल खरीद लिहा जाए। अरे वाह बड़की जीजी, यहाँ तो कुल सामान मिल जाई। ओहो, कितना बढ़िया जगह बा ई तो। सही में बड़की जीजी, यहाँ तो कुल सामान मिल जाई, अपन तीज खरती कुल सामान अपने लोग के यहाँ मिल जाई। चलो यहीं कुल खरीद लिहा जाए। ई दुकनिया में केउ देखात काहे ना बा? कहाँ गयो? हे भैया, हे केउ बाय कि नाई बाय? नमस्कार आंटी जी, आप लोगों को हमारी दुकान में आने के लिए। कहिए, क्या खरीदेंगी आप लोग? भैया, थोड़ा तीज खरती कुल सामान दिखाई देते हो, सिंदूर, बिंदी, चूड़ी, कंगन, मेहंदी और कुल सिंगार के सामान। ठीक है आंटी, दिखा रहे हैं। इतना कुल सही बात है बड़की जीजी, एकदम सही बात कहत है। हमरे लोग सही में कितना भी भूखी प्यासी रह ले, लेकिन इनके लोग को कोनो फर्क नहीं पड़त है। हम खातिर भूखी बात। ओह my God, aunty लोग, आप लोग बात करेंगे कि मेरी सामान खरीदने आई हैं तो आप यहाँ पे ध्यान देंगी? ई नसकटोक देख लो, ई तो और बौरात बाय। का हुए? लेत है भैया, 2 मिनट रुक जाओ। अब तू हमार दिमाग यहाँ ना खराब कर दो। या अब कुल हमार सामान पैक कर दो, जितना जितना बतायन है। ठीक है आंटी। हमरो भैया कुल पैक कर दो। भाई घर चला जाए, बहुत देर होइ गया बा। चिंटू पापा घर आए के चिल्लात होइहैं। हाँ जीजी चलो। ये आंटी लोग कहाँ जा रही हैं? पैसवा नहीं देंगी मेरा? अरे नासकाटू, पैसवा लेके थोड़ी जात है, पैसवा तोहार दे के जात। थोड़ा 2 मिनट रुका नहीं जात बा। लेव आपन पैसा। Thank you aunty, फिर आइएगा हमारी दुकान पे। नमस्ते। खुश रहो, खुश रहो। नासकाटू कहीं के, अबहीं तक पैसवा पैसवा करत रही, लेकिन अब देखो, अब नमस्ते नमस्ते करत हैं। नमस्ते भैया लोग, अगर हमार वीडियो तोरे लोग के पसंद आए हुए तो जरूर लाइक, शेयर और कमेंट करें और जरूर सब्सक्राइब करें यदि आप लोग हमारे चैनल पे नए हैं तो। अगर कोनो भी गलती हुआ हुए, कुछ नया लावे को है तो जरूर कमेंट करके बताएं। धन्यवाद। Thank you so much. Bye bye.